अरे हमार दखिनही आई तो कहो तो साइकिल चलावे सीखे रहे रे। तब बेटवा हम बैठाइ के लइके चलत है गोरखपुर। अरे हमारे जीजी, हम नैहरवे सीखे रहन, पहिले कैंची सीखे रहन, तब डंडी, तब गद्दी। आ हम न रे दखिनहिया, बचपनिया महिया जब छोटी हनी, तो हमहूँ एक बाजी अपने दादा का चोरी से साइकिल निकाल्यो। हाँ तब जीजी। अरे नास भए, तनिक धीरे चलाओ तब बताई। हाँ, तू तो जान परत है हवाई जहाज लइके उड़ती बाटी, गिरा उड़ा देबू तो हमार हड्डी गड्डी टूट जाई। उठाई नहीं पाइबू तोहरे लोग हम। अरे हमारे जीजी, हम पुराने चलवैया होई नैहरिया का, यही से गेड़ा वड़ा गन्ना छिलत रहे हमरे बप्पा लाद लाई। चाउर कुटावे चली जाई, सरसों पेरावे चली जाई, अब तो घर घर मशीन आवत है, चाउर गेहूं कूट पिस जात है। तनिक ना डराया हमारे जीजी। अरे हे दखिनहा हे, अरे देखा नास भए, चक्के मा बिरिक ना मारे, ना तो फाटी पड़ब हमरे दूनो जनी। आओ दादा, ना चक्के महिया मारब, हाँ, तू तो औरो। बताओ, ललकी सीखे रही अपने नैहरे मनो, तब तो चलाई लेथी। हाँ हमारे जीजी, सीखे रहे हैं, एक दुई बाजी अगर गिर के चोटाई जाओ तो जानो साइकिल आइ जात है। ए, देखी दखिनहिया, इहे चीजिया हमरे दादा कहाँ, दुई बाजी चोटाई जाबू, गोड़े से खून बहि जाई, चाहे हाथे से, तो जान ले साइकिल आइ गए, तो न चोटाने ना। अरे हमारे जीजी, हम तो चोटानी रहन, तब बतवाई गए। तो काहे नहीं चलौती तू जीजी? कहित नाहीं है, चोराई के साइकिल बप्पा कहे चलावत रहे, हाँ, उनका साइकिल टूट टाट गया, गद्दिया दिया झलरा होई गया, तब से दिया नहीं। बकिल तो खुनो हमरे हाथवा गोड़ा में से कहूँ बाहर नहीं, तब तो ना आया। और हम वैसे दियत सब है डरा, कहाँ हवाइये निकल जाई। शुरुआत तो मोटर हन। हाँ, हमारे जीजी, बहुत खुशी हुआ था, खिचड़ी मेला साइकिल से देखा चला जात है। अरे भले कहो कलुआ मुनमुनवा छुट्टी है कि ओन्हरन के साइकिलिया पाई गवा गे। बची गए पैसा करे। हाँ, हमारे जीजी, हे तनी कुसुर पुसुर कम करो तो ना, हम लेके गिर परब जाने कि नहीं। कहाँ मैं उसुर पुसुर कर रही हूँ? हाँ, हमहूँ बड़की जीजी और दखिनहिया जात रहन तो तुहूँ कान कर तैयार होइ गए, अपने भतार के मोटरसाइकिल में ना आ पावती रही। नहीं, वो कहे हम नहीं जाएंगे इतनी दूर बाइक से। और हमरे लोग इतनी दूर साइकिल जाए थे तब? अरे तो आप लोग कंजूसों में से कंजूस हो, पैसा बचाने के चक्कर में जा रही हो। अच्छा बुतरो, अब तू चलाओ, हम बैठी जाने कि ना, हम थक गए। अरे प्लीज, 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 मैं नहीं चला पाऊंगी। इतनी दूर कौन खींचेगा? हम खींची था तब नहीं। हाँ बड़की जीजी, अरे तोहे पता है, सहियर का हुआ साइकिल चलाव नाई, सहूर है, कहीं तो चलाई दियो, तब बात बनावत थी। अरे तो चला पाओ तो चला, ओकर स्कूटरी चलाओ का जात हो, सहियर कहियर का हुआ। हाँ, साइकिलिया पहले चलावत रही, तब स्कूटरिया चलावत ही बिटिया, नहीं जो तो स्कूटरिया दे दिया। माई दादा। नहीं, मैं साइकिल भी चला लेती हूँ, लेकिन इतनी दूर बिल्कुल नहीं चलाऊंगी। उ छछंदही पतोह हवा हमार, उसे संभाल के बोलो। हाँ, न जाने कहाँ से जबरदस्ती तैयार होई गई हो। अच्छा, लाई दे जीजी, एकदम हवा खा ली है, दूसरे साल नाम नहीं ली है। है तो। ये दखिनहिया, एक ठो बहुत बढ़िया आइडिया सोचने रे, दिमाग में आई गए। अरे हमारे जीजी, कवन आइडिया? सोची था ना रिया, चल अंकिता मिश्रा अंधन गोरखपुर का, उन्हीं के यहाँ चल के चाह पानी कुल पी लिया जाए, पेट हो जाए अडंड, और मेला घूम के चली आवा जाए। मेला में कुछ खाए पी का पैसा नहीं खर्चा करा जाए रिया। हे हाँ, हमारे जीजी, हम तिवारी हुई, तू दुबे हुओ, और तहार पतोहिया सुकुल हुआ है, ललकी पतोहिया। देखो, वो लोग आगे खुसुर पुसुर करके बात करते जा रही हैं, आप तो मुझसे बोल ही नहीं रही हो। का तुमसे बोली? इंग्लिश बोलू हरदम। ओ माय गॉड, कहाँ मैं इंग्लिश बोल रही हूँ? मैं तो एकदम सिंपल ठेठ बोल रही हूँ, खड़ी बोली। इंग्लिश बोलने लगूंगी तो समझोगी नहीं। नहीं तो जतना में ही उतने में रहो, वैसे आगे ना बढ़ो। हाँ, तो मुझे मालूम है। हे दखिनहिया, जीजी से कहि देना रे। हाँ, का कहि दी? अरे कहि दे थकी मादी पहिले चल ना, पहुँचा जाए जय सिंह किहाँ। जय सिंह गोरखपुर के कमेंट आवत ना बिडौम। चलो चला जा ना, ताकब वही थका वका नेवार लिया जा, तब चला जाई मेला। तनिक रहिया ताको, हाँ, ऐसे। उनकी ओर ताक के तनिक कम चलाओ जानी, नहीं मारिन डरबू। हे जीजी, ललका जीजी कहा थी, चलो जय सिंह किहाँ। कैसे जाए पाइबू? मने जाए पाइबू? अंकिता मिश्रा अंधन गोरखपुर खाली लिखे ही, उन्हू घरे जानो कैंसिल है। और जय सिंह खाली गोरखपुर लिखे हैं, तब ऐसा ना आए पतवा पाए जा, वहीं डुडवाल करबू, कान कितना जय सिंह हुई है, कान कितना अंकिता मिश्रा अंधन हुई है। हे हाँ हमारे जीजी, तब तो जानो दुई जने घरे जाब कैंसिल है। हाँ तो है। देखो आप लोग कितनी जुगाड़ी हो, जुगाड़ लगा के मेला करोगी, मतलब कि एक पैसा भी ना खर्चा हो। अपने व्यूअर्स को, जो इनके सब्सक्राइबर हैं, उन लोगों को परेशान करेंगी जाकर। करे दखिनहिया, सब परेशान हो जाए जो जावा जाए रे। कहे देवा का जाने बिलारिया साँख उनका खाली। और सब खुश हो जाए हमारे जीजी, हमहू की लागत है। अगर जो पतवा लिखा हो तो सही सही में पहुँच जाए हमारे जीजी। हाँ तो हइये है। अरे सासू माँ, कुछ गाते बजाते चलिए, आप तीनों लोग तो एकदम बस पैसा बचाने के ही जुगाड़ में लगी हैं सुबह से। ये तो और कर रही। हाँ हो जीजी, तनिक एक ठो गात बजावत चलती हूँ। हे हमारे जीजी, आमिर खान के बिटिया भाई कमेंट करे रहे ना कि शादी में आप लोग पिछले साल, पिछले साल ना आए जीजी, हमें तो लागत है 3-4 साल के बात है का, पहलवा कमेंट करा, हमारी शादी है, हमारी शादी है, जब जो छल्ला बहनी के स्टेरिया चलत रहा। अरे तो बउरहिया आमिर खान के शादी गाना गावा गए रहा, एक दाई बैठ के स्पेशली कमेंट के नाव लइका, पहला कमेंट में लिया ना जाता तो गनवा गाए रहन। होई सकत है बियहवा में व्यस्त रहा हूँ, बिडौआ ना देखे रहा हूँ, हमरे होशिया गावा गए रहा। हाँ, हमारे जीजी गावा गए रहा कि दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, आमिर खान के मेहरारू का दिल दीवाना लगता है। हाँ, बहुत अच्छे से गावा गए रहा कि हमरे हुआ से है, वो नहीं बेचारू कहूँ बिजी रहा हुई है, ना देख पा हुई है। अरे हमारे जीजी बहुत बढ़िया नौआ धराए हैं अपने बिटिया हलीमा। हलीमा? हाँ जीजी, नमवा नीक है। चलो अच्छा, तब आमिर खान बाबू के बिटिया कत्ती गाई दी। हे बिटिया ने जन्म लिया, आमिर खान के अंगना फूल बरसे, बिटिया ने जन्म लिया, उनके घरे फूल बरसे। लड़कियां तो अच्छी होती ही हैं, तब और का, घर जानो कि एकदम बिटिया होए से रोशन होइ जात है। वाह, वाह, मंदिर देखा न रे, गोरखनाथ मंदिर। हाँ, हमारे जिज्जी, यसो तीसरा बार चला जात है तो रहिया तो जानले जात है। हाँ। चलो जिज्जी, पहुँच गए, पहले एक बोतल पानी पियाओ। बउरहियो, चल बुआ, 1500 रुपया खर्च करइबू, नल चला के पी ले कहूँ बउरहिया। अच्छा ठीक। हाँ, भाई तो कही थी लागे पैसा भूजत चलबू। मम्मी, पहुँच गई हो, आगे रुकवा देना। हाँ, हाँ, चुप रहो, सब जानत है पहुँच गई है। चल ही बतावे। अरे माई, करिया पिराए लाग। ओहो, हई लिया, ई तो एतना भीड़ है, बड़ी गर्दी है डड्डा। हे दखिनहिया कैसे चली रही है, देखत है। अरे जौन मियार का कस्सी कुस्सा है। भागो जिज्जी, जाएम का है, तनिक फोफर करो काने सब है। बहिनी दादा, भीड़े भाड़े सब में बड़ा डर लागत। तब भी तो चली आई हो, तब तू का करे चली आई हो? पहले अपने गिरबान में झांको। हमरे लोग हर साल ऐसे मेला करी थे, धक्का धुक्की सहित है, हमरे लोग का नीक लागत। करे ललकी दखिनहिया, मेरी हिम्मती मारी गई थी, नाहक मैं इन लोगों के साथ आई। उल्टी धार भी बहती है, पलटी धार भी, किस धार में बहती है कोई पता नहीं। एक तरफ अच्छा भी लग रहा है, एक तरफ कह रही है भीड़ भाड़ है। हमारे जिज्जी, तनिक धकिया मुकिया खाली चलो। हाँ जिज्जी, बढ़ो आगे, घुसरो। हम बहिनी ना जा पाइब आगे। चलो अच्छा, हम चली थे, देखो कैसे धकिया। ए, तनी बढ़ो, बढ़ो, फोफर करो। चलो, चलो, हमरे लोग का हले दियो, चलो, चलो, बढ़ो, बढ़ो, फोफर करो। अरे दादा, अरे दादा, ये तो निकल गए दखिनहिया। ए, तनी बढ़ो, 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 आगे बढ़ो, तनी फोफर करो, तनी खमहुक दियो रहा, तनी। चलो, चलो, आगे बढ़ो। अरे मोरी मैया, तो दोनों मिली निकल गई। कही थी मैं कि आपके बस की बात नहीं है भीड़ भाड़। अच्छा, तनिक चुप रहो तो, बड़ी तो होशियारी हो। जब से पैदा भयन और जवानी से लेकर बुढ़ापा तक मेलवे देखत, देखे रहन, देखत है, यो देखत चली आई। तुहे के कह दिया हमरे लोग के बीच में चली आओ घुसर के? अरे मम्मी जी, मेरी मति ही मारी गई थी। कह तो रही हूँ, एक बार नहीं हजार बार, कि आप लोगों के साथ में मेला देखने चली आई। मेले में घुस गई हो, ना कुछ खिला रही हो, ना पिला रही हो, खाली बस धक्का खा रही हूँ इधर उधर भीड़ भाड़ का। हाँ तो अभी धक्का खाओ, तब खाओ जौन खाए खोई, पहले धक्का खाए थे हमरे लोग, यही खाने आती हो। एक तो वैसे उन्हरे दोनों अपन निकल गई भीड़ भाड़ धक्के आए, रह गया नहीं सामने बीच में, अब हल छोड़ के कुल चलियो गई हम। ए तनी हटो हटो, राह दियो, राह दियो, फोफर करो, फोफर करो, हम। ओ माय गॉड, ये तो चली गई सबकी सब। लाओ मैं भी चलूँ उनके पीछे पीछे। मेले से वापस लौटते समय अपने हस्बैंड के पास फोन कर दूंगी कि आके ऑटो वाटो या फिर बाइक वाइक लेकर किसी भी तरीके से मुझे ले चलो। इधर से तो मैं साइकिल से बिल्कुल नहीं जाऊंगी। ये देख रे, कितना सुंदर सुंदर लच्छा हवा फुलौना बेचत हैं। हम तो कही थे लिहे चलो, जसस जौन चीज नीक लागे आगे पड़े तसस खरीदो, फिर बदिया भेड़िया भड़िया हल्का ना खरीद मिली। हाँ, हमारे जिज्जी है, हम कही थे लाई ली मुनमुनवा करती और दू ठो अपने बिटियन के बेटवन करती। या अपनी बिटिया के बेटवन को बिल्कुल नहीं भूलती हैं। जिज्जी पूछो कितने क होए, तो हम अपने पिंटुआ पिंकिया कती लाई ली। हाँ भैया, फुलौना कितने बेचत हो? का फुलौना? ये हलियो बिलायत से आहो का? फुलौना हुआ गुब्बारा और का? अरे मम्मी जी, फुलौना उलौना आपके जमाने में कौन बोलता है, सीधे बैलून बोलो। वह भाई लोन। क्या, क्या, क्या? ज्यादा बकौती न पिया लो, ये बता दो कितने कितने क होए? 20-20 रुपया। ए, हाथे से फुलाए हैं कि मुंह से फुलाए हैं, कौन पता आपकी मशीन से फुलाए हैं। तनी घड़ी में लड़के जो का घामे धइ दी हैं तो सुट्ट से सुसुकी जाई। कितना रुपया लगा है? 20 में जोड़ा है का? नहीं, सिंगल है, जोड़ा का 40 है। ए मोरी मैया, बा हथवा में दे चाप दी जुरते फूट जाई। अरे तुम मनई चाप दो तो जुरते फूट जाई है, तो गुब्बारा हुआ। देखा थे, कैसन का बात कही करत है, कौन मेर कई मनैया? हे, तू हमरे जिज्जी से तनी भरी मुँह सुसारे बोलत काहे नाहीं हो? हाँ, मने देखो, हमरे मोटापा के मजा लियत है। अब वह चाहत तार करनी बना दी हमरे लोग खड़े खड़े। अरे भाई, तोहरे लोग मेला करे आयो कि लड़े आयो? काहे मने लड़े आए? ठोक बजाक नाली कौनो चीज का? तो जाओ यहाँ से, राह रोके ना खड़ी रहो, तोहरे लोग के बस का बात ना है। हाँ, हाँ, जाना पड़ा था, बम अभी अच्छा था कि हमरे लोग के बस का बात ना है कि ना ला सकी था। तुहाँ तो कतई ना दे सकी था हम, चाहे तू गोड़वा धरबू तो का। हो देखा, इनका गोड़वा धरब तो यदि हर हप ले लुआठे तू। हमार सराफ तहर एक्को नहीं बिकाई आज, दियो चाहे लुआठे पर रहो। ए, चलो रे कुल। क्या मम्मी जी, जहाँ जा रही हो वहाँ देख रही हूँ, ना कुछ ले रही हो ना दे रही हो, खाली लड़ रही हो। ई तो बहुत चली आई सुधारे कती, का करे असोई चली अब रही सथवा हमरे लोग के। कह तो रही हूँ, मेरी हिम्मत ही मारी गई थी, इतना इतना दूर दूर तक शहर तक घूमी हूँ, टहली हूँ अपने बाप के जमाने में, नाहक चली आई मैं मेला देखने आप लोगों के साथ, आके तो पछता रही हूँ। चलो हो ललका दखिनहा, लेबू कि मने जाई हम। ए जीजी, हमरे लोग से काहे का तू गुर्रात हियो, लियो या ना लियो? हाँ मने, तू ना लेबू तो क्यों ना ले का? ठीक है तो आओ तोहरे लोग, जाई थे छोड़ के। ये मोरी मैया लागत है जीजी रिसिया के चली गई। यह दादा इतना रिसमा गई कि झोरवा छोड़ गई आपन। काहे आपन वही सबका खरीद के धई जाई। यही नाते जीजी से हम कह रहन घर ही की बड़का झोरवा लाई चलो। सब का करे झोला झुलावत लाई। एक्का जनी लाई चला। तो उनके पर पिंडम रहू तो तीन नहीं खरीद पेबू। हे मनई, हमरे जीजी गई तो गई, हमरे लोग का कितने में देबू बताई दियो। अरे मने आपस में जीजी जीजी करत हू तो देवरान जेठान जरूर होबू। तो एक चनन दुई दलियो नाई, दाम वाम नाई कम होई, जितने में है उतने में है। लिहर है, सस बहुत देखा है। यही अगर गोरखपुर मारू गंदुरवन ना, तो सहतम लइके जाब सहतम। अभी आज पहिल दिन हो तब दमा बढ़ाए चढ़ाए हो। का हम नहीं, मने जवन मेर के तू दुकान खोले हो करत हो ना, तहर यक्का हनाई बिकाए का जान ले, सही बात है। हमरे जीजी तू जाने पायो तो उन्हें कहो दादा उनका मोटापा नहीं आ रहा तो कहा तो आचक देबू तो मनई मरी जाओ तो गुब्बारा हुए। बड़ा तोहरे बात आवत है। तोहरे खानदाने में ऐसे चलत है का? हमरे खानदाने में झूठ नहीं बोल जात, जितने को उतने बताएन। हाँ, हाँ, सत्यवादी राजा हरिश्चंद्र का छठी औलाद रहा होबो कि तोहरे खानदाने में सब सही बोलत है। हमरे खानदान के ऊपर तो जायो ना। ठीक है, तो आप भी लड़िए और निपट लीजिए, मैं तो चली। ले ले, बड़ा भागदार रहो, हमरे गोली सब निकल गई ना, नहीं तो बजो सब जनी एक होइत ना, तो बाद लै दइ ली तुहाँ। अजीब औरतें हैं, पता नहीं कहाँ से चली आई, लेना ना देना, खाली झगड़ रही हैं, दिमाग खराब कर दी। या जिज्जी, हलो झोरवा, झोरवा छोड़ के चली आ रही हूँ। अरे तो का करी, जब ई मेर बोलत रहा हूँ, ला दे झोरवा। मनई। मनई? ये कौन सा भाषा है मनई? ये लो, यहाँ भी उल्टा सीधा बोलने लगी, अब मनई कह रही हैं। मैं भी नहीं समझ पा रही हूँ मनई का मतलब क्या होता है। या ललकी दखिनहिया, बहुत नीक झलुआ है रे। मन कहत झूल ली ना सब है। चार दिन का जिंदगी है, जिंदगी में और का लिखा है, भले ना कुछ खावा पिया जाए, यही कुल मा बैठ के चली एंजॉय कर लिया जाए। हम घर ही सोच के चले रहन कि अबकी गोरखपुर मा झलुआ जरूर झूलब। हमारे जिज्जी कतने में झुलावत हैं? पूछो जिज्जी। हाँ पूछब पूछब, हम तो यह कही थे रकम रकम के झलुआ अलुआ झूल लियो। और ना हुआ का बोला था ना, नीलम मिश्रा बहन जी, सूरज कुंड गोरखपुर करिया, उनके जानो पतो जाना जात है सूरज कुंड। ना वही अब उन्हीं के यहाँ चल के कुछ ना कुछ खाए पी लिया जाए, जब चला जाए तो कुछ ना कुछ जरूर खियइहैं। झलुआ उलुआ झूल लियो यहाँ, पैसा कुल खर्चा हो जाए, खाए पी लिया जाए उनके यहाँ। ये हाँ, हमारे जिज्जी, यहाँ जिज्जी कह दिया जाए गुदरी छौंक दिहैं और चाह बनाई दिहैं, भरी जाए पेटवा नहीं। हाँ रे, आलू आलू नाक नमकीन भुरभुराई, वकील तो कैसे कहा जाई, अपने मुँहे कैसे कह के ऑर्डर दे के खावा जाई रे। यह कहिए कि जिज्जी जी एकदम, ए हाँ हमारे जिज्जी। कहिए नहीं, वीडियो देखना छोड़ देंगी आप लोगों के इस चाल पे। तो तू ना जाओ ना, कौन सा तुम्हें मोहात है? अरे भाई, यहाँ क्या पंचायत कर रही हो? हटो वहां से। हाँ? मेरा झुलुआ ही छिपा ली है। काहे बाऊ तोहार झुलवा छिपाई ले? तो ऐसन कहते जान पता चोरवा लुकवा के झोरन धइली है। हे भैया, झुलहिया है। क्या, क्या, क्या? अरे दादा, ई बहुत नीक लागत है, मनई तनिक घुमाओ, गन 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 नाचे ग्वाल का। अरे, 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 उतरो, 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 ये बच्चों का है। ये देख रे ललकी, देख नहीं, ये कहा था बच्चों का, हम तो सोचत रहन तनरो आओ बैठो। अरे कुल मिली बैठ जाना, पैसा दे दिया जाए डबल। कितने में झुलावत हो? अरे 20 रुपया चक्कर लगाता हूँ, लेकिन तुम उतरो, इतनी मोटी जाकर उस पे बैठ गई हो। बड़ा शौक है तो जाओ बड़े झूले पे झूलो। अरे हे मनई बोलो ना, 20 के बजाय तू 40 ले लो, ठीक? 40 रुपया तुम्हें देवे तैयार है, बस दो राउंड घुमाई दियो। नहीं, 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 मेरा खराब हो जाएगा। उतरो, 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 इतनी मोटी हो तुम, क्यों नहीं तुम्हारे समझ में आ रहा? तुम खुद 2-3 कुंतल की होगी। अरे बाप, खाली हमार मोटापा मनैया निहारत रे। करे ललकी दखिनहिया, मैं इतना मोट हो गया कि सबके आँख में खुरकी तरिया। रुकी जाओ तो, ये बहुत बौरान है आई था। ये बोलो, बोलो, अब बोलो तू, हैं? बोलो तू मोटापा निहारत हमरे जिज्जी का, आज तुम्हें मारी ना। अरे बाप रे बाप, अरे छोड़ो, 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 छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो। तुम्हें तो हम छोड़ब नाहीं। अरे बाप रे, अरे दादा, अरे ठाड़े ठाड़े का दिखाते तुम लोग, छोड़ा ले दादा। अरे हे दखिनहिया, छोड़ दे रे, छोड़ दे हे, रहा के कानून अपने हाथ में ना ले रे, मई मुरा जइहे, जेल हो जाई। उतना मार जितना चला है, पाई गए काम भरे चाटे भरे। ऐसा नहीं मार, पाई गए चाटे भरे, अन्ना मारी डाल, अन्ना जान लगी बन। अरे बाप रे, अब ऐसा गलती ना टूट जा चाहे। अरे हे दखिनहिया, अरे छोड़ दे, छोड़ दे, मनैया बेहोश हो गया है। ओ my God, मारते मारते बेहोश कर दी उसको। अरे बाप रे, मैं तो यहाँ से चली। अरे हम तो सपने में नहीं सोचे रहन हमार दखिनहिया हमें इतना मोहाई। जा, दहिजरू पूत चाटा भरे पाई गो, अब 2-3 घंटा ऐसे बेहोश रहो, 1 रुपया कमाई नहीं हुई। हे देख रे दखिनहिया, हे, ये बेटिनिया बड़े ध्यान से ताकत रे, कहूँ अंकिता मिश्रा तो नहीं हुई। ये लो, अब अंकिता मिश्रा सब में नजर आने लगी। जब नाई जनतू, तो का बीचों पितिर पितिर बोले रहलू? हैं, अंकिता मिश्रा बहिनी गोरखपुर का हुआ, तब आखिर मेला उनके भेटाई तो नहीं सका करब। इतने ध्यान से ताकत हुई बेटिनिया, क्या नहीं होता? कहीं पहचान रही हैं आप लोगों को? तब और का? उनके लोग तो हम लोग का पहचानता है, खाली हमरे लोग जब मिल गए हैं तो नहीं पहचानब। वकील तो ऐसे तो गैस लगा लगा पहचानब भाई। क्या जीजी पूछो? हे बहिनी, तू अंकिता मिश्रा अंधन गोरखपुर का हो? क्यों? अरे दादा रे, टेढ़ा बोला थी, तब ना आई हुआ। मम्मी ये तो पुलिसिया का वर्दिया पहने ली बहिनी। चलो बहिनी, मिल गई तो लिखे, चलो घर भेटाई ली मम्मी से तोहरे। हाँ, तक भैया ये तोहरे मिल ली, तो पापा से। ओ my God, अजब गजब का सवाल कर रही हैं। अभी वो लड़की मुँह से बोली नहीं कि मैं कौन हूँ, कौन नहीं। या बहिनी अंकिता, तुहे तो मालूम है, यहाँ का झूला वाला कै रुपया दाम है, कुल ठगत हैं। ए हमारे जिज्जी, इनका मम्मी ना पुलिसियन दरोगन वाला नौकरिया करैली, वह कुल मेरवा वर्दिया पहन कर ड्यूटी जाएली। भक। हाँ हमारे जिज्जी, हमरे होश है, के जाने फिर झुलवाई दिया। बहिनी, मम्मी ड्यूटिया आए हुई हैं, मेलवा में लाग हुई। किसकी बात कर रही हो? खामखा ही रास्ता छेक के खड़ी हो गई हो। हटो, हटो, जाने दो। अंकिता हुआ ना बहिनी, मिश्रा? हाँ, मेरा नाम अंकिता है। अरे दादा, ये मजा आई गया। देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के, ला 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 ला। अरे हमारे जिज्जी, डटी गए। हाँ, हमारे जिज्जी। चला बहिनी, मुनमुनवा बहुत हंसात रहा। कहे हमहू चलब बुआ यहाँ, चुप्पे से वही साइकिलिया से आवा गा है। वहीं जमा कइ दिया ही बहिनी। अरे बहिनी, मम्मी भले हैं, अच्छा सवास्थ वास्थ रहा था, बढ़िया ड्यूटी उटी कइ लेती, नीक अच्छे अच्छे रहा। उफ, OMG। हे जिज्जी, पुलिस का तैयारी एनहु बहिनी करत रही। फुरा बहिनी, हाँ वो B.Ed वाला कि D.El.Ed वाला, वह कुल कोई को बहिनी, अब मास्टर बनी जाओ, मेहनत कइ के दाबी के पढ़ लियो। अरे भाई, मेरा जो मन करेगा मैं वो करूंगी, तुम लोग मेरे फ्यूचर के बारे में क्यों परेशान हो? डिसाइड अपने आप से बच्चे करते हैं, और मेरे माँ बाप मुझे इतना छूट दिए हैं कि मैं डिसाइड कर सकूं। तुम लोग कौन होती हो? ये हमारे बहिनी, हम्मे अंकिता मिश्रा बहिनी, अंधन से ही उम्मीद नाहीं रहा। ये हमारे जीजी हमहू क, और जीजी हमहू क। हटिए जरा, आप रास्ता छोड़िए। अजीब औरतें हैं, आप ही ठीक थी, कुछ नहीं बोल रही थी। अरे वो इनकी एक सब्सक्राइबर है, वीडियो देखती रहती है ना हमेशा। ये तीनों लोग मेरी सासू माँ लगती हैं, जो मोटी सी है ना, वो मेरी सगी सासू माँ है, बाकी इनकी देरानी जेठानी ये लोग हैं। तो आपको देखकर ये लोग सोच रही हैं ना कि हमारी सब्सक्राइबर मिल गई, क्योंकि आप बार बार इन लोगों को ध्यान से खड़ी होकर देख रही थी। अरे, मैं वो नहीं हूँ जो ये लोग समझ रही हैं। मेरा नाम सिर्फ अंकिता, आगे मिश्रा नहीं लगता है। मैं चौधरी हूँ। ले ले, चलियो गई रिसिया। इहौ नाई कहीं चलिए पूरा मेला घुमाई देती हूँ। भलुक हमरही लोग कुछ खवाई देत कहो जीजी। तब और का बिटिया रही। ओहो, आप लोग खामखाही क्यों परेशान हैं इतना? आप लोगों को इस मेले में हर इंसान अपना सब्सक्राइबर ही दिख रहा है। मैं देख रही हूँ, जब से आई हूँ मेले में, जो कोई आप लोगों को ध्यान से देख रहा, फलानी है, धमकानी है, चमकानी है। तब जब यही का हमारा सारा सब्सक्राइबर हुआ, सब कमेंट में कहा गोरखपुर आइएगा तो जरूर आइएगा। हाँ, तो जब लिखा है कि आइएगा तो आइएगा, तो आ है। पूरा फुल एड्रेस कोई नहीं लिखा है कि वहां तक पहुंच पाओगी। मेला कर लो, घर चलो। जहाँ कहीं आप लोग जाती हो, अपने सब्सक्राइबर को ढूंढने लगती हो, ये कौन सी बात हुई? तब जब हर जिलवे से देखा ना तो नहीं ढूंढते हो, बढ़िया हो, इंग्लिश बुक थी। हाँ, तो प्रॉपर असली पता कोई नहीं बताया कि पहुंच जाओ। हाँ, एड्रेस तो ये लोग सही दी हैं अपना, लेकिन मकान नंबर भी होता है, घर का कलर भी होता है, या फोन नंबर वगैरह लिख देती तो फोन करके पहुंच जाती। हो देख रे ललकी दखिनहिया, आज इतना मेलवा महिया पुन नंबर लागी रे। कटी कटी जाई। रहा दो हमारा जीजी, जानो नाई बदम ही की देख लिया। चले रे, आगे अलंग, बड़का झलुआ झूला जाए चाहे जौन हो। हाँ जीजी, चलो। वहाँ भी चल के कोई कांड मत करिएगा। हमरे लोग ऐसे शुरू देखत चली आई मेला, कोनो कांड नाई करी से तुहाँ कांड लागत है। जब कब्बो मेला देखे सुने हो तब ना जाने हो, आकुल मिली। देख रही हूँ, बड़ा सा झोला लेकर तांत वाला चली आई है ना, अभी तक उसमें कुछ खरीदी हो ना खिलाई। अरे आओ बढ़िया, काहे ना खिलाई? ये तो कहो लड़की बहुत समझदार थी बेचारी, दूसरी कोई होती तो अभी बना देती अच्छे। है मनई, देखी तहार मछिया असली हुआ कि नकली? आ! अरे, मेरा मोछ क्यों खींची इतनी तेज? अरे मोरी मैया, असली रहा रे। अरे मम्मी जी, गजब गजब का कांड करे दे रही हो। बेचारे इतने भला आदमी हैं कि कुछ कहे नहीं, मूछ ही पकड़ के उनका खींच लिया। अरे हम कहन इतना जबर राखे हैं डिजाइनदार, टेढ़ टेढ़ नीचे मक झुका है, क्या असली है कि नकली, वह जमावत रहा। अरे हमारे जीजी अब जान गए असली है। या जीजी हमहूँ नकली जानत रहा। हाँ तो वह हमरे मेवा करम तोहरो लोग करती अगर खड़ी होती। तब और का। ओ ऐसी का कहे है, ऐसी कैसी हली रे झलुआ? ओ my God, ये तो हर घड़ी अपने महतारी खोस के गरियबे करेली। मछिया तो असली है, झलुआ असली हुआ कि नकली हुआ? क्यों? यहाँ मतलब तुम्हें क्या लग रहा कि नकली झूला रहेगा कि आदमी गिर जाए मर जाए? अरे भैया, हमार कहे मतलब कि लड़कन वाला हो कि जवानन वाला? ओह, कहाँ से चली आई हो तुम लोग जी? पहली बार झूला देख रही हो क्या? एक्चुअली राइट, ई झलुआ ना होता का रे पतोहिया? बहू पढ़ी लिखी, सासू लोग, वाह क्या बात है, कैसे मैनेज करती हो आप इन लोगों के साथ? I mean, किसी तरीके से मैनेज हो ही जाता है। का कहे पतोहिया? मीनो उनो आई क्या? नाही जीजी, इंग्लिश बुक थी पतोहिया, तब मीना टीना बोला थी। हाँ, वो करा देती हो तो है। हाँ, देखो भैया, अरे दादा रे दादा, ऊपरा कितना बड़ा का झोलउआ है। फुई रे हमारे जीजी, अरे तो जो चढ़ा जाए तो निचवा देखा जाए ना, तो चक्कर आ जाए घुमड़िया, और जो कहूँ सरक का लद्द से गिरा गए तो छितराए जावा जाए। वकील तो झोलक चाहे जैसे, मनई दमवा बताइ दियो। अरे भाई, कोई गाय भैंस खरीदने आए हो, दमवा बता दो, दमवा बता दो, तब से कर रही हो, पहले टिकट कटाया जाता है। टिकस कितने? मने जैसे कि टिकसवा का कवन दाम लगाए हो? मोट मनई या पातर मनई सबका बराबर कि अलगट्टे अलगट्टे? जो हेल्दी हैं, वो एक ही सीट पे अकेले आएंगी। हरदी वर्दी तो ना आई लान। हे, हरदी कहीं नहीं रे। मनो हुआ थोई कोनो टकटकी लेके बैठा तो चटाबू गिरबू नाई। हाँ जीजी, हमहू ना लान। अरे मम्मी जी, उनका कहने का मतलब है कि जो हेल्दी यानी जो मोटी होंगी वो एक सीट पे बैठेंगी, जो दुबली हैं वो दो सीट कवर कर सकती हैं। भले हमार पतोहिया चली, आही मौका तो ई कुल भसवे नाई आवत। तोहरे दोनों नाई जान पावत रे। तो जीजी कहूँ पढ़े लिखे आई? मने हाँ। तो मनई देखो, एक टिकस पर हम अकेले मा बैठब, एक टिकस मा हई दुई मिली बैठ ली हैं। नहीं, ये सब होशियारी नहीं चलेगा, सबका अलग अलग लगेगा। काहे कहो है कि एक सीटी पर दुई जनी बैठ सकती है, एक सीटी पर हम मोट के नाते अकेल, तो हमरे पतोहिया फ्री में रखो। क्यों, तुम अपनी बहू को नहीं रख सकती हो जो मैं रख लूं? हे देख रे, का समझत हा? लागत है अब्बे एनहु को है दवाई करे के परी। लागत है कुल आज झलुआ हवे कुटाइन जइहैं यहाँ के। हाँ, बिछ बिछ खाली झलुआ हवे परेशान करत हन। अभी एक जने कुटंसन किहिस हमरे देवरनिया हो जौन ही बिचवा। अब जानत हो, ऐसन मार मारी गए है कि 10 दिन तो बेहोश रहिए, का चलइहैं अपन झलुआ। अरे बाप रे, भाग लो। लियो ले, ये दहिजार तो भागिन गए। अब के झुलाई रे, भाग गए। लागत है मुतास लाग रहा हमारे जीजी मनैया। अब घोर लियो जीजी, अब अइबे करी। ओहो, वो कह के भागे हैं कि अरे बाप रे भाग लो, मतलब कि वो कुछ देर के लिए गायब हो चुके हैं, समझी? आप लोगों का खौफ सबको है। काहे का बोले थी खौफ खौफ? चल अच्छा, खवाइन दी जब इतना हंसा थे। हाँ, इतनी दूर से आए रहन कि जिनिग का चार दिन है, चलो हंस खेल खाए झलुआ सलुआ झोली का अपन मनोमन साइन कैली। लागत है नाई पूरा होई है जनम मा। चल रे ललकी दखिनहिया, नाई बदा रहा झूला। यह दहिजरा पुतवा भाग गए। चलो जीजी। आओ चलो, कुछ खरीदारी कर लो, कुछ खा पी लो, वरना मेला मेले रह जाएगा, अभी जाने का टाइम हो जाएगा। और मैं तो आप लोगों के साथ बिल्कुल नहीं जाऊंगी, मैं अपने हस्बैंड को फोन कर चुकी हूँ, वो आ रहे हैं। इधर से हम बाइक पे ही जाएंगे, और क्या करेंगे, साइकिल से तो अच्छा है। चल अच्छा। आओ। ऐसे तो बढ़िया रोहिणी मिश्रा बहिन जी हमरे लोग का उ दिखाई देती करिया, जौन मन के इलाका मा हरदम उ लागत है, का लागत है रे? परादर्शनी मेला कहत है। हाँ, वकील तो मनहु तो ना सही सही पतवा दिए ही। हाँ, हमारे जीजी ना तो जरूर मिला जात। है जीजी, अमेरिका का बिटिया पढ़त ही। चलो भाग बदम होई तो वहीं चला जाई रे। बकिर तो अभी जौन मुड़े फोका देखो। हाँ चल, ए, चल गोलगप्पा खा लिया जरिए। हाँ जीजी, चल रे दखिनहिया। आओ हमारे जीजी, खूब खावा 100 रुपया। मनई फुलकी कैसे 10 के कै ठो खियावत हो? हे बहिन जी, तू खायो, नीक बनावत है ना मनई? पनिया वनिया चटपटा रहा, नोनवा ओनवा? गजब का खेला है, यहाँ भी कुछ गड़बड़ ही करने वाली हैं लग रहा है। कुछ खास नाई है इनके, खात खात अजमौते रहन हमहूँ। अरे, 80-90 गोलगप्पा खा गई मेरा, और तुम कह रही हो अजमा रहे थे अभी तक। भले 80-90 खाए गए, जब सवदवा मिली नीक तब तो बतइबे। कुछ खास नाई रहा, सही बात कही था, नीक होत तो और खाइत। बाप रे बाप, मैं लुट गया, मैं बर्बाद हो गया। ये औरत खा के भी चली गई और कह रही है अच्छा भी नहीं था, उसके बातों में मत आना। तो ला, हमरो लोग का टेस्ट कराए दियो। हाँ, कम से कम 20 गोलगप्पा ले खाबे, पहिले तो बताए कैसन है कैसन नाई, तब अगवा जब नीक लगी तो पैसा से खाब। और हमहूँ। चलो, पहिले हमसे शुरू करो, खवाओ। भैया, लेकिन पियजिया काट दियो, प्याज काट के पानी डब्बा डब्बा भर के बराबर खियाओ, खाई आज, देखी कैसा ओके खा पाई था। लेकिन पहिले चिखाओ। नहीं, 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 ये सब मैं कतई नहीं, चिखाने खाने वाला सिस्टम बिल्कुल नहीं रखूंगा। जिनको खाना हो डायरेक्टली खाओ। उन्हें चिखा डारे 70-80 गोलगप्पा। हाँ, और हम 20 ठौरा नाई चिखा सकत हो। पतोहिया, आ, तब बहुत लबलबान रहे, भुखान रहे, आ तही पहिले खा ले तो हमरे लोग खाया। बकिल तो पहिले चीख लिए। ये मनई चिखाऊ तो है, देखो 70-80 रुपये चीख के गऊ मेहररुआ। उफ, यहाँ मोरी मैया जैसे सांप फुफकारी। खाए नाही भी ना हो तो फुफकार नाही मारी। आ पतोहिया, आ। No, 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 no. इतना पोल्यूशन, इतना डर्टी, ओ my God, मुझसे नहीं होगा। फिर इंग्लिशिया बूक दिहिस। है जीजी, तू समझियो? अरे तू तो जान पर था, हम पीएचडी करे है, जौन समझी जाबो कर। कान का कहती इतना टट्टी? डर्टी। अरे मैं बताता हूँ, कह रही है इतना धूल धक्कड़ यानी पोल्यूशन, डर्टी, कूड़ा कबाड़ा, करकस, धूल मिट्टी। अब हाथ जोड़ता हूँ, आप लोग यहाँ से जाओ, मेरे गोलगप्पे की ऐसी की तैसी कर डाली मुँह से, खाना तो दूर। तुम लोग डाल डाल तो तुम्हारी पतोहू पात पात। अरे पतोहिया खा, अरे पतोहिया खा कर रही हो। ये मोरी मैया गजब का ये तो चमकावत है रे। अरे हे मनई, घिनात ही ना खाए, हमरे तीन जनी खवाई दियो, हमरे लोग खाइत वाइत है। है पतोहिया, त घिनात है तो चुपाई मार ठाड़ी रहो, समझे? अब ज्यादा कुछ बोले ना, हमरे लोग खाइत है, हर जगह ये खाइत है। कहूँ बर बाजारे जो चली जाइत है, गली कुचा चौराहा, हम तो बिना गोलगप्पा मार लिए 20-30 ठो आइत नहीं, चाहे पूछ। हाँ, हमरे लोग का मन पाक है, कहो जीजी। हे मनई। चुपचाप यहाँ से जाओ, डेरा कूच करो, और लोग लगे हैं लाइन में, उनको खाने दो। आप लोग खाओगी नहीं, पहली बात तो मैं चिखाऊंगा नहीं, और जब चिखाऊंगा नहीं तो आप लोग खाओगी नहीं। का कही, देखा तेरे, वह मेहररुआ 70-80 रुपये चखाए दिस, और हम लोग का चिखाए दिए तो उनका का बिगड़ जाई? अहे जीजी, बिना चिखाए खाओ, कोनो अपने जबरम चिखा खावा वाला का, जौन हिया माँ खली हो। हाँ, अब यहुस चली जाबू, खाए खो खाओ, अपना ही पैसा खाओ, का करबू? पहले अच्छा है, मने ई बताई दियो कि तासु यादव पीपल डाटा गोरखपुर में उनका घर कहाँ है? बराबर कमेंट आवत है। पीपल डाडा, कुड़ाघाट, गोरखपुर। सुने तो है ही नाम, लेकिन तो हम तो इधर के हैं। मने हिया मेलवा से कितना दूर परत होई? क्या करोगी? चली जाए तो वहीं और का। क्या नाम बताई हो? फिर से बताओ तो बताएं। तासु यादव पीपल डाडा कुड़ाघाट गोरखपुर। तो उनके यहाँ क्यों जाओगी? कुछ रिश्तेदारी में लगते हैं क्या? तू नहीं जानते हमरे लोग का? नहीं। तब तो अंगिराते हो। चल रे, इन्हों नहीं बता पाई, खाली टाइम ली हैं। आप लोग खुद खड़े खड़े टाइम वेस्ट कर रही हो। अब ऐसा है कि अब यहीं से आप तीनों लोगों को टाटा बाय बाय। हस्बैंड जी मेरे आ गए हैं, गोरखनाथ मंदिर के पीछे मेरा वेट कर रहे हैं। अब मैं चल रही हूँ, बाय बाय। वाह वाह रे जमाना, वाह रे पतुआ। देखे रे ललकी दखिनहिया के छोड़ के हमरे लोग का। ए भाई, यहाँ ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया मत करो, जाकर कहीं और करो। हटो, छेक कर खड़ी हो गई हो, हमारा बिकेगा ही नहीं। जाई था का नटी चीर हाड़ा था। या जीजी, इतनी देर से हमरे लोग मेलवा में घूमी था, और यक्का चक्कर साइकिलिया ना आई, ताड़े गवा गए। जीजी, कहूँ साइकिलिया में चोरी होई गए हुआ। हे मनई, कहो, साइकिलिया चोरी होई गए हुई? थोड़ा प्यार से बोलना सीखो। हे मनई कहो कर रही हो, भैया बाबू बोल दो। हाँ, हाँ भैया, साइकिलिया चोरी तो नहीं होई गए? हम क्या जाने, कहीं हमारे अंडर में खड़ा की थी क्या? वो पर्ची वर्ची टिकट उकट तो नहीं कटवाई थी साइकिल का, वैसे ही जमा कर दी थी? कहाँ खड़ा की थी? अरे भैया, हुई। हुई कहाँ? ये गोरखपुर मेला है, छोटा मोटा मेला नहीं है। यहाँ मेले के प्रांगण से ज्यादा तो भीड़ होती है। अब साइकिल बचा होगा, अगर जमा करके वो टिकट पर्ची कुछ ली होगी तो मिल जाएगा। अब हम का कही, हम तो कलुआ जान से मार डारी, ओकर साइकिल रहा। दुनिया भर हमहू मुनमुनवा का फुसलाए के चली रहन। का बताई, हमहू तो कहे रहन मुनमुनवा से तिकी, ओहर से तो का कत्ती जुलुआ भी खोंचा टिकिया, चाट फुलकी कुल लई आई, बताई दे साइकिलिया। ये हमार साइकिलिया। कुल झिकझिक लागे नहीं कहीं, पर्ची न कटावे से खड़ी आए दिया। ओहो, गजब ड्रामेबाज औरतें हैं, पता नहीं कहाँ से चली आई मूड खाने भाई। मैं तो लुट जाऊंगा, बर्बाद हो जाऊंगा, न जाने किसका मुंह देखकर मैं आया था। वो औरत आई, चूना लगा के चली गई, 70-80 रुपए का गोलगप्पा खा गई, कह रही अभी तक चख ही रही थी। और ये तीनों आकर छेक के, एक तो ये मोटी सी पूरा शीशा चका के खड़ी हो गई है, मेरा गोलगप्पा दूर दूर तक किसी को नजर नहीं आएगा तो बिकेगा कहाँ से? का मनई, चिरई चूजा लड़कियन के खिलौना या साइकिल हैरान बा, पैदल जाए के पड़ी। देख रहा हूँ, खूब मटक मटक के बातें तुम लोग कर रही थी। जिस दिन ज्यादा खुश हो, उस दिन रोना लिखा रहता है, समझी? ना सरापो मनई। चलो रे, न मिली न मिला, ना कुछ अवसर की, ना खाए मिली। हे मनई, भैया, सुनो ई, का बोला, रसरी लइके दोनों साइकिलिया जोड़ के बांधे रहने ठुक खंभा महिया, तब गायब होई गए होई। तब और क्या, जितने ही यहाँ पब्लिक है, 50% तो चोर इसमें घूमते हैं। चलो, ये तो और डरवावत है, कई बात कही के। अरे हमारे जीजी, का करे? लेडीज पुलिस उलिस मिल जाती तो साइकिलिया मिल जात। अपने जानकारिया मा रही, वकील तो सही सही पतवा नाहीं लिखी कि घर तक पहुंच जाए, ना आज रतिया वहीं काट लेत। मनई अंकिता मिश्रा जाना तो बउरहिया, ये पूरे बिड़ौआ गलते कहा गया है, पाड़े हुआ। अब का जानी जीजी दिमगवा नाहीं काम किया, क्यों दिमगवा नाहीं काम करत है? चलो अच्छा मिसिर हुआ कि पाड़े हुआ, बदियम पढ़ लियम ना हुआ, पढ़ का लिए पढ़ाई लिए पढ़े थोड़ा ना है, पतवा जानी तोरा पट लिखाई दी। गजब औरतें हैं, कम से कम मुंह उधर घुमाई तो लग रहा है जाएंगी अब। डोले तो यहाँ से। हेराइल हो हमर मेला में साइकिलिया। अरे लिखी ना रपट अंकिता के मम्मी हेरीला साइकिलिया। हेराइल हो हमर मेला में साइकिलिया। अब कबो नहीं आइब। बहुत गंवार देखे लेकिन इन लोगों के तरे तरे। उफ, इतना रोकर गई औरतें। चलो रे, लपक के बढ़िया कुल मिली। साइकिलिया गए तो गए, जियरा तो बचा। हाँ, हमारे जीजी है कुल कह के मन मना लिया जा, नहीं मरी जावा जाई नहीं। और का? चिंता चिता क सामान हुआ था, स्व स्व चिता तक पहुंच जावा जाई। घबरा ना जीजी, जुलोबी ले लिया है, लड़कन का फुसला लिया जाई। और जतो मर्दी मर्दा बोले साइकिली कत्ती, तो हमरे लोग कह दिया जाए टेंशन ना लियो, नैहरे सैहरे जो रुपया पैसा पइबे, दइ के पचाई लियो। और का भी फुफू औरे ननी औरे हमरे कई जगह कुल बियाह पर जावे तो ते रुपया पैसा दिया करिए, वह कुल का साइकिल लाई देब लड़कन का की। हाँ रे, अभी कुल का मन बुझाऊ ही खा। मने तो तोहरे लोग साइकिलिए हेरवाए आए हुआ, एको रुपये कहूँ फायदा भय नहीं, ऊपर से घाटे घाटा होइगा। यही मारा तो ऐसा हम इनके लोग के साथे मियाला नहीं गए। बताओ, कहीं लड़कन का साइकिलिए हेरवा हेरवा चली आई मुंह बनाए। अरे पापा जी, जानते हो ससुर जी लोग, ये लोग वहाँ जो कोई चीज खरीद रही थी, सब में पैसा छुड़ा रही थी, खाने पीने वालों के यहाँ भी ड्रामा कर रही थी। तुम्हें तो ले जाए पछताई था। अब चलो कबो बिगवाया सांप ले। का करी हमरे लोग का नाइट सन है लड़कन का साइकिलिया। जीजी कहीं रसरी से बांध देना है हराई। हुआ गवा गए देखा गए तो ना रसरी रहा ना साइकिल। अरे अच्छा चलो, जान बचे तो लाखों पाए, तोहरे लोग सही सलामत आए गए ना, हाथ गोड़ नाई तूरी। हम तो सोचत रहन कचरी उठबो मेला में। वहाँ गई थी तो अपने सब्सक्राइबरों को ढूंढ रही थी, हर इंसान की नजर में अपने सब्सक्राइबर नजर आ रहे थे इन लोगों को। हाँ, हाँ, तो ये तो पुरान आदत इनके लोग का हुआ है। का करें बाबू, भौजी लोग मुहावत तो करे नहीं सबका ज्यादा। नहीं तो मने केहू भुलान थोड़ा ना है, सब याद है जितना हमार पुरान रहे, नवा रहे, यहरो का, अब हरो। अच्छा जाओ, अब जीव ना छोट करो, खोल वोल दे जलेबी वलेबी लड़के खाए ले जाओ। अब जड़ा नहीं ले, हुसिया के लिए पहले तब उठो। ये ललकी दखिनहिया बहुत डरान रहे, लेकिन जिनको बप्पा बहुत बोलिया बकल तो कानी काहे नहीं बोलिन। हाँ जीजी, अरे हमारे जीजी फुरे कहू, चलो बच तो गई, बच तो गए बहुरा, लेकिन बैठे बैठे कुछ चुप क्यों ना, नहीं तो इतना खुशी मन है के कान कने वदऊ सूर्य उदय भा की निक से बोला था। पापा जानते हो, ये लोग ना झूला वाले को, अरे बाप रे, है दखिनहिया ई महाराज छोड़ी रही है। अरे है पतोहिया तोर गोड़ धइली को, ना कुछ मुँह से निकाल नहीं बोली जाब हमरे लोग। हाँ रे दुल्हनिया, बचा ले आज तोरे हाथ में कुल है, उ कुल बतिया ना बता कहो। ठीक, तो इस टाइम का खाना आप तीनों लोग मिलकर बना देना, क्योंकि मैं बाइक पे बैठ के आया हूँ, मेरा कमर दर्द हो रहा है। हाँ, हाँ, ठीक है, उठा ली फायदा इस टाइम का।